तो न लियाओ हमरे घरे। अरे जा तू। घरे आके मार घर नाश तोहर बेटवा नीक रहा तब यहीं घरे रह गयन, तोहरे जैसे होत ना आग लगा के चली गई होई। का का बतावे लाए बाऊ, का बताऊ तू? ना कि तोका खून ही आई। का खूनबू? मसाला हरदी है, का खूनबू? हमें घिउ रोज ना खिया निकाला भाई से। ये छछंदर। ये तो हमारा कितना बदमाश बाटे, भगवान बाटे, बदमाश भगवान बाटे। अरे रुको। हम लिया के आ गए भाई। लिया के आ गए। हम बाहर से लिया, बुला के लिया, का बुला के लिया? मरवाई लिहत लिया के आई है? रुकी ना, लिया के आई है, लिया के आई है, अब फरिया तो हो जाएगी। मरवाई लिहत लिया के है पंचायत बटोर के। बैठा, बैठा, तू से बैठा। अब इनकर टाइम देख लें तक। तोहरे से घर ना लड़ाई हो भैया, नरसिंह, नरसिंह भैया, आज फरिया तो करा दिया है, तो जाया। वह बहुत दूर से हेर के ले आए हैं हम। का बात बा? का करे फालतू में लड़त हो सबके? तोहरे से घरे ना लड़ाई हो का भैया, चला पंचायत करे। ए भैया। ओका दाना पानी दे चाहत रहा, ओका खियावत पियावत चाहत रहा, नहीं देखता ते इनके लागे कलकलाए। ए देखा भैया, बुढ़िया में। हाँ, कलकला जा, कलकला जा। ओका दाना पानी ना दे, कहाँ चला बने जा, जरा पाक ते आउबे की है ना। खाए बनाई है, रोज तक खाई है, इनके बेशर्म। अरे चुप रह जा। जा, जा, जा। रात रात ये पंचायत की दुआ देखा, गलती दोनों जने के होत है, कई गलती ना होत है। ये न सास पतोहिया दोनों मिल मिल मारे रमा, छोटिया बार बार मारे रमा, कुछ छोड़िए। यह गलत है। अब जेकर आदमी यहाँ आए बाटे तो हम सोचे चाहे ना सतावत हो। एक्के गलती ना होत है। तो का सोचे चाहे कि हमार भतार ना आए बा, बूढ़ा तो कुछ है। अरे भाई, ये इतना, इतना कमाई नहीं तो हमें करो, यह सोचे चाहे नहीं। ओका समझे चाहे बरगुद्धा। आ तुमने सोचा करा जौन है, मिलजुल रहे चाहे ना। हम मिलजुल के रही थे, नहीं हमें मारत है। वैसे तो अब कुछ ना जानी, अब फरियाद तो कह दे, कैसे रहे बा। झगड़ा झंझट खत्म, फरियाद करा। कह भाई जा। तब हमरा हम नहीं ना, तो कह तू तो राजू एक बेला ना पकड़, 10 गाँव हल्ला मचावत है। अरे तो फरियाद कह भाई, ना हल्ला मचाओ। तू सब एक टाइम रहे चाहता कल के। हम खाना इतना इतना कर ले, दोनों टाइम बनाई थे, बनौबे न करी। चार दिना बिना ना बने। हम इतना इतना खाना बने बने सब खियाई, तो तब वो ये बूढ़ा मेरे पीछे बतावा, मैं इतना बड़ा बड़ा अद्धा उठाए उठाए माटी माटी मारिन कब से। अब का बाल फूट जाए। फूट जाता, फूट जाता है। देखा, यही जाओ। इनमें कौन पास ए भैया। पैसा ही बार बार बोलत हैं कि के समझाई। तो फरियावता करा, तो का करे? देखा भाई, पंचायत में अलगौजी इतना तो हो पाए, काहे से कि अब इनकर आदमी ना है मौके पे। ये बात होता है। ना फोन लगावा भाई, फोन लगाई उन्हें का? समझाई। इतना पैसा कमाई कमाई देतन, कुल धरतिन, हमें कुछ नाई देतिन, कबहू नाई देतिन, ना पैसा, सरियो कपड़ा भी नाई देतिन। तू सब मिल के रहे भाई, लड़ाई झगड़ा, रहे फोन लगावे को, रहे दे। लड़ाई झगड़ा जिन करत जा, हंसी हफारत होए, कायदे से रह जा। तो ओका समझाए दे, हम तो समझे हैं, मैं समझे ना, ते इतना बड़ा बड़ा बेटवा बिटिया पतोह कैसे हमारे टिक गई। भैया, ये हमें नाई मानती, जैसे तू सब कहबा वैसे ही हम करब। लेकिन कुछ ना, जाए दे, ये बड़वार हैं, एक दाईं गलती अपन मान ले, अब कायदे से रहा, अब खाना बनाए के खियावा, ये सब परदेस ना जाही। या माने ही, माने बदमाशवा गलती है। जे कहबे तो ऐसे सामने। अरे, तू कम ना बुढ़ाई गलती, ऐसे बोलबू उल्टू के पतोहू के। जहाँ तू सब जाबा फिर मारी यहाँ। देखा, एनहू कम नाई है, एनहू दिमाग खराब हो चुका बा। अब जब दू जने बैठे हैं, कायदे बोले। अच्छा, तुझसे जा, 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 हम फरियाद। देखा? जा, जो मुखिया हैं गाँव के, उनका से कहा जाए, कह ले एक बार, और जा एक बार कह, उनका मुखिया हम बहुत दूर से बुला के आए हैं, देखा, वो अपने गाँव में एक तू सब दूसरे गाँव से बुला के आए हैं। भाई, मिल के रहा जा। नहीं कोरी हैं, सब पैसा थोका दियन, कुल दाब दाब सबके धरे हैं, कबो 100-50 नाई देतिन, ला सिंगरे टुकली के ले ले। एक आन तू सब कायदे से रहा जा। का करे मुखिया का बतावा? पहली बात तू कतौ जा, पहले पूछा खाना के किए, तो खाना तो के खिया, तू नहीं पूछा। आज खाना के खिया, के रोके खिया खानवा? पहले ओसे पता लगावा कि खाए दे बदमाशवा कि ना दे। देखा भैया, ये सब ये ऐसा ही बोला थी ना। बुढ़ापा हो जा, देखो, अन बच्चे बोला करन ना, ऐसे का हो, लड़का बच्चा प्रभाव पड़त है, जाए दे। अच्छा, कल हम घर परिवार बना के चले चाहित, हमें जितना मनई क्या उतना मनई बने तो ठीक बा, खाना खियाबू ना खियाबू हमें सबके? हम खियाई खानवा, लेकिन जब अच्छा बनाई तब तू सब कतौ नून ले जाई, चोर डाल दही, मरचा डाल दही, ओकरे बरवही ना आवत। चार बात रोज सुनाई। चल, ठीक बा, हम सब ना कहबे। नून मरचा के ना तो तू जहरे ना कियो तब खा देंगे। हाँ, तो हम खियाई सबके। चलो ठीक, तब बैग ओग रखवा दे। आए और का भैया, रखा, खाना खा जा, भूखा पियासे जाबा। एनहू से पहले पूछ ला, जवन खड़ी आई घूम अरे वो जब हम कहा वो करी। अंदर लड़त हिन, बाहरे चुप रहत हिन, बाहरे समाज देखावत लिए हम बहुत अच्छी है। तब का कर तू समझ। काल झोटी ऊपर ऊपर इतना मारी भैया, बहुत मारी रही। ला, देख रहा घरे में, अब रहा जाएंगे, जब सब पंचायत लोग कहा था तो रहा जाएंगे। ना भाई, तू सब रहा, अब दिक्कत दोबारा अगर कराए तब बोलाए, अब उन्हों को बोलाई जाए परदेश से, तब फैसला होए। ठीक बा। अलगे कह दिया जाए या एक कह दिया जाए। अबे जो ना आए हैं, तो यहाँ तक जब तक ना आए हैं, तब तक कार्य शांति से रह जा। लेकिन भैया, इनका से समझा दे, मैं मरी जिन देखा तो से समनवे गोजी उठाए ले रही, मारे भी। ना, अब ना मरही। आ तू कार्य से रहा। हमें छोटका ही कहू। चलो ठीक बाटे, तब जाई हम घरे। हाँ, हाँ, जा कपड़ा उपड़ा निकाला अपन, जौन खा पिए जा, जा बनवा, जा, चल, हम सब चल, चल भाई। जा ना, हम बनाए, हम बनाऊ ना, अरे बनइही, बनइही, शांत रहा, बनइही। बनइही भैया। शांत रहा, चिंता नहीं कर, बनइही। काजे से बने खिया। क्या बात है, ऐसे घबरा